इनके सबके ना उधारो में पानी परत है, जानिउ। हम कहन चार ठी आलू दे, तो जौन अखुआन अखुआन जाम जाम आलू दिहिन। वह का कही जात, दुलारे के दुलहिन, जानिउ। यह में तो सबके अंधियर है, जैसे लगता कि ये सब खाना खाए जानती, बाकी सब जहर माहुर खात है। यही मेर हाल है। रुको, हम अब्बे फोन करके पूछी थे कि कहो यही मेर आलू देते हैं। अरे का हम देते ना उनके आलू, ये खाए लेते न का, जौन हजम करे में लाग रहे हैं। रुको। हेलो, अरे हमसे जरा गोड़ वोड़ न धरा माँ, पहले बात सुनो। ई बताओ, हम सबेरवा अपने बिटिया के भेजेन ना कि जा दुलारी के चार ठी आलू ले आओ उधार। अब हमरे बहिनी दुई आलू रहा, ठीक है, हम अलुइया मंगौते तो तहार दे देतन, उधारे में पानी नाय परे के चाहिए हिनियर। तो तू पहिले कही तो अलुइये नाई है बहिनी, हमरे अलुइये नाई है। तो माँ बिटिया कही, अम्मा हो, उनके आलू नाई है। तो हम कहेन, कोनो बात नाई बहिनी, दुई आलू है, दुई आलू हम बनाए देबे और बाकी सब प्याज व्याज खाई ले। और बाद में तू अपने बिटिया के हाथे आलू भेजी, उ अखवान अखवान जाम जाम आलू भेजियो रहा है। ये तो तू ही खाली खाए जानत ही, और हम बाकी हमरे सब खाना दाना नाई खाए जानी थे। का सुनी, का सुनी बहिनी? नहीं, तुहिन बताओ, हमरे मालिक जानत हो खाना नाई खाइन सब, ओकर सब्जी हम कहेन चलो कौनो मेर साफ सूफ करके ओकर बनाए दिहन। हमरे मालिक सब्जी वगैरह छुई नाई है, जाने, वह दाल खाए के, दाल चावल रोटी वह खाए लिहन, चला गए खेते से आने के लिए, जाने। अरे कहाँ ता अलुइया देते ना पानी, तोहरे सबके उधारो में पानी परा करत है, जाने, यही मेर हाल है तोहरे सबके। तोहरे सबके रहे न रहे कौन फायदा है हमें, हाँ। अरे जानत हो, मर मसाला फूकेन, मेहनत लगायन, और तहार चला बात अलुइयो चार ठी भरब हम उधार पाए। यही मेर आलू सालू, अपन आलू और नासत भजवाइबे कि वैसे अच्छा न देतू तब भी ठीक रहे। का रिसियाई नहीं मान, कौन रिसियाई नहीं मान, नहीं तुहिन बताओ। अब तुहिन हम तुका हम जाम जाम अलुइया देहे होई बहिनी, तुहिन बताओ, जाम जाम आलू हम दे देबे, तो मने रिसियाए ना, हैं? यही मेर इनका सबका हाल है, उधारो में पानी परत है, जाने? हाँ। हमरे मालिक खाना नाई खाए, वैसे खाए बिना चला गए। हाँ, ठीक है, अब ना दिहू कौनो चीज, हम मंगहू ना जाब तोहरे घरा। हाँ, ठीक है। हाँ, बड़ी तान देखावत ही, रख दीन फोनवे, ना दियो। कौन हम फ्री में दिया थे कि तुका हम तहार ले आई, हम खाई रही, हम देबे नाई करी थे हम। हम खब्बू बीर नाई हन कि तोहरे खान 100 रुपया लिहिन ना, आज साल भर होइ गया, अब कही दे तुम बन जाई, दीन नहीं आज तक हम।